बताई हो बहिनी, यसे मोटकी से हम एकदम अघाय गए है, एकदम अकुलाय गए है बहिनी। एकरे साथे अब हमार बिल्कुल भी रहे के नाय मन कहत बा। ना बहिनी ई टाइम पे हमका नाश्ता दिए, ना टाइम पे खाना दिए, ना टाइम पे कौनो टहल करे। हमार छोटकी पतोह बहिनी लाखा मैया की ब्या, या त जतना ही बखान करी बहिनी वकै वतना ही जान लिया कम बाय, जानियो। काव कही बहिनी, हमार छोटकी पतोहिया एतना हमका मानत है, एतना हमका मानत है, एतनी हमार सेवा करत है कि हम काव कही बहिनी, एकदम महतारी समान हमका मानत है, जान लिया। दौड़ के चाह बनाई लइहैं, लिया अम्मा चाह पी लिया। दौड़ के बहिनी हमार कपड़ा धोए दइहैं, दौड़ के बहिनी मूड़ मींजे लगिहैं, दौड़ के बार झारे लगिहैं। जवन जवन डिजाइन बार बांधत है हमार पतोहिया कि काव कही बहिनी। हाँ, गवनवे मा आई रही बहिनी हमार जवन कट्ट बार बांधे रही। एक दर्जन चिमटी त बहिनी हमरे लगाई दे रही, ऐठी ऐठी बांधे रही झपकउआदार। ई मोटकी एकदम गदही के गदहिन बा, एकरे कौनो चीज के सहूर नाई ना। अब बहिनी ऐसे हम गएन एकदम कचाए, हाँ, एकरे साथे बिल्कुल हमार रहे के इच्छा ही नाई ना। जात हई बहिनी, अब चली जाब अपने छोटकी पतोहू के लगे। हाँ, वहीं शहर में हमहू रहबे। हमार छोटकी पतोह बढ़िया नीक नीक बनाई बनाई दे, नीक नीक खाब, बढ़िया हमार सेवा पाती करे, बढ़िया बढ़िया साड़ी लुगा पहिराए, और बहिनी मस्त डिजाइन डिजाइनदार बार रोज बांधे, अपन घुमाए टहराए पूरे दिल्ली बम्बई। जिंदगी बहिनी यही गांव बीत गए, केचुआ गांड़ काटत काटत, घास छोलत छोलत, गोबर बहावत बहावत, अब बुढ़ाई बेरा बहिनी चलत हई ऐश करे। जा बहिनी बम्बई में बढ़िया घूमब टहरब, नीक नीक खाब, मजा करब। पतोहिया हमार नीक है ये बा बहिनी, कुल करबई करे। अब बहिनी हमार बुढ़ापा खूब सुख से कटे, वही शहर में चलत है अब। कहाँ गयू मोटका? झोरवा लावती है कि वही कोठरिया में समाई गयू? लावत हई अम्मा, लावत हई। जल्दी लइके आवा मोटका, लावा दिया हम जल्दी जाई। जितने जल्दी हियां से चली जाब उतने हमरे जीव का सुकून मिले। हाँ, जितने देर हियां खड़ी है जान लिया हमार जीव घबराते बाय। लिया अम्मा, आई गए। चार ठो साड़ी लुगा धरे म तुमका एतना टाइम लागी गवा? अरे अम्मा, अब एतनी दूर जात यहाँ बम्बई, साड़ी वाड़ी धरन अच्छे से, ओकरे बाद हम कहन का डिब्बा अचार धई दी, एक डिब्बा अचार भर के धरन, एक डिब्बा घिउ धरन, और हम कहन अब सफर में जाबू, 3 दिन के बाद पहुँचबू अम्मा बम्बई, तो लिट्टी चोखा हम कहन बनाई दी। चोखवा थोड़े बने है अम्मा, आज संझा वाले खतम होई जाए, ओका खाई लियो। और लिट्टिया बनाई दे है सही गरे, डिब्बा में भर दे है, अपन चाहे 3 दिन ले खाबू, खराब ना होए। सतुआ पिसाई के धरे है अम्मा, कहन ओका थोड़ी के बांधी दी। और चली गए रहन महरिन खिया दाना भुजावे, चना दाना कुल भुजाए के ओका मिलाए के धरे है पन्नी में। थोड़ी गुड़ धरे है, हम कहन की राही बाटे मान लिया, बहरे चीज तो खाबू ना, अपन इहे दाने चबाई ना खाई लिहू, चबाई लिहू। तब के हम सोचन अम्मा कि मीठा ज्यादा खाबे नाई करतू, तुहे तीते तीत नीक लागत है। तब अम्मा लहसुनिया, मिर्चा, धनिया के चटनी पीसे लागेन है, खटाई वटाई डाई के। इतना बढ़िया लहसुन मिर्चा खूब पीस के धई दे है पन्नी में बांधी के। राही भरे में तोहार चली जाए अम्मा। हाँ, हाँ, चला, चला। मार बड़का लड़िया ना ढकेल दे है, मार बखान कर तू, हका बांध दिहन, अका बांध दिहन। पनिया के बोतलवा धरे है कि नाई? हाँ अम्मा, धरे है, पनिया के बोतलवा धरे है। ए अम्मा, एक बोतल पानी भर के धई दे है ठंडा वाला, और एक बोतले में दूध गरमाए के धई दे है, और एक बोतले में चाय वाले बोतलवा में चाह बनाई के धई दे है। आ एक ओरी अम्मा बिस्कुट, नमकीन, कुल धई दे है, अपन खरीदे के ना पड़े तुमका, वही जब मन कहे तब खाई लिहो। अच्छा लावा, लावा दिया, बहुत बखान ना करा, बहुत नाई कही दे है, हाँ, लावा दिया, जाई टैक्सी बैठी और जल्दी स्टेशन पहुँची, नहीं ट्रेनवा छूट जाए तो पहुँची ना पाउब बम्बई। हे महाना लिया हमार बैगियो ले जा, यही 5000 रुपया धरे है अम्मा, और सेंदूर टिकुली बाटे, लिपस्टिक धरे है अम्मा, मन कहे लगाए लिहो रही हम। हाँ बहिनी, बरवा भले पाकि गबा, लेकिन हमरे बूढ़ा के ओंठे मा का लिपस्टिक छूटे नाई पावत। और पैसवा अम्मा वही बिचवा वाली जेबिया में बाटे, 5000 इकट्ठा बाटे और 200-250 रुपया अलगे छुट्टा धई दे है। बाई चांस मूंगफली वमफली बिकाए आवे टरेनिया में, तो लिए के ताए। अच्छा चला, चला बस करा, माई 5000 दई दे हैं तो 50 दाई बतावत ही हैं, जैसे लागत बाटे जग जीत लिहे हैं। 5000 दई दे हैं तो जैसे डंका बजावती हैं, डंका, हैं? इतना हमार धन संपत्ति, प्रॉपर्टी, खेत बारी कुल लइके बैठी हैं मोटका, तो नाई, 5000 दई दिही, बड़ा भारी काम कई दिही। देखत है बहिनी, जतना हम करी थी बुढ़िया ताई, वतना बुढ़िया उल्ट के हमरे पानी भरत है। इनकी ताई हम केतना कई डराई बहिनी, चाहे अपन गटइया काट के धई दी ना, तबो ये न कहिहैं कि हाँ गटइया काटे है हमरी ताई। हे लावा दिया, बैगिया छोड़ा, हम जाई, नहीं तोहरे चक्कर में हमार ट्रेनवा छूटी जाई। फिर तोर मुँह देखे के परे हमका एक दिन। अब जात हई बम्बई, उड़ियो खूब अपने मन के, जहाँ मन कहे तहाँ घूमे, जेकरे खिया मन कहे बैठ के बतलायो, चाहे दिन भर बतलायो, चाहे रात भर बतलायो। घर दुआर सिरजू सँभारियो, और चाहे फूँक दियो बरि जाए। हाँ, अब टहल करी चाहे न करी, केउ कहे वाला नाहीं न तुहका। अरे अम्मा, अब जातिन हउ तो खुशी मना के जा, जवन होए तवन हम झेलबे करबे। और अम्मा ध्यान से जायो, टेम्पू वाले पैसा देवाई दे है झिनकू के बप्पा से, पैसा नाहीं दिए के बा। जाए अब्बे झिनकू के बप्पा टिकस उकस कटाई देइहैं, बैठाई देइहैं गड़िया पे। और जाए तो तुरंते फोन करायो। आ जात हई अपने निकुई पतोहू के लगे, हमार पतोह खुदे हमार सेवा कई के हरदम हमका खुश किहे रहे, का करे तोरे लगे फोन करब मोटकी। अरे अम्मा, हम तो खराब हइये हई, लेकिन कम से कम अपन हलिया चलिया तो बताई देबू। हाँ, हाँ, चला ठीक बा मोटका, हलिया चलिया पता पाई जाबू तू, बड़ी हलिया चलिया पूछती वाली हई हमार। का बताई बहिनी, बूढ़ा हमार केतना हमका गरियावथिन, केतना हमका डांटथिन, लेकिन बहिनी हम उनके बात के बुरा नाय माने। आज बहिनी चली जाती है, हमार घर सून होई जात बा। का कही बहिनी, जेतना हमसे होई सपरत रहा, बूढ़ा के बराबर सेवा करत रहन, बराबर खाना पीना कुल चीज के ध्यान रखत रहन। या करवा यहाँ से वहाँ नाय घुसकावे देत रहन बहिनी कि अम्मा तू झड़ुइयो तक लगाई दिया। लेकिन बहिनी तबो इनका का जानी कवन कमी होई गए कि हमरे साथे रहे नाय चाहती। चला ठीक बा बहिनी, जब ना इनका नीक लागत बा हमरे साथवा, त जाए अपने निकुइन पतोहिया के साथे रहे। अच्छा हे अम्मा, जात तो हऊ बम्बई, लेकिन जब तहार मन कहे तब तू चली आयु। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब नीक न लगे सासु माँ, लौट के आ जाना। आ जाना, आ जाना, जब नीक न लगे सासु माँ, लौट के आ जाना। जब याद आए हो मड़हा के पानी हो, जब याद आए हो मड़हा के पानी हो, जब याद आए हो सरसैया धानी, जब याद आए हो सरसैया धानी, हो जब अमवा के आए बहार, तो सासु माँ आ जाना। हो जब अमवा के आए बहार, तो सासु माँ आ जाना। मोटकऊ नाही त घड़ियाली आंसू बहावती है। हे, जनावती है कि हम बुढ़िया के बहुत मोहाई थी। अरे जा, जा रे मोटकी, अब जात हई छोटकी पतोहू के लगे, अब लौट के ना आउब। वहीं पूरी जिंदगी बिताए देब, अब हियाँ अउबे न करब। का करे आउब हियाँ गाँव में? न खाए के सुख, न पहिरे के सुख, न घूमे के सुख। अब एका सपने में न सोची मोटका कि बुढ़िया दोबारा लौट के हियाँ आए। बुढ़िया अब हियाँ देखाई न पड़े, दर्शन न दे, हाँ। चुप्पे चाप जाए अपन टहल करा, हमका जाए दे खुशी मना के। मोटकऊ नाही त झूठे कारण करती है। चली बहिनी जल्दी टेम्पुइया बैठी, जल्दी स्टेशन पहुँची, नाहीं हमार ट्रेनियो छूट जाए एकरे मोटकी के चक्कर में तो यहीं रह जाबे। अरे हमार सासु अम्मा, चाहे नीक रहियो, चाहे बेकार रहियो, दुआरवा पर बैठी रहत रहियो। का कही हो बहिनी, बूढ़ा के अपने हम बहुत मोहाती रहन, अपना नाय चाट समोसा खात रहन, लेकिन उनका हर बाजार के खवावती रहन। लेकिन बहिनी काव करबे करी, जब उन हमरे सथवा रहे नाय चाहती, त का जबरदस्ती उनका थोड़ा हम राखी पाउब। जाए दिया बहिनी, जब छोटकिन पतोहिया सथवा रहे चाहती हैं, वही सथवा खुश हैं, त जाए अपन वही सथवा रहे। कहा नाय बा बहिनी, बांधे बनिया बाजारी नाय लागत। जाना है बजरिया के बीचे, बलम कोई फोटो न खींचे। जाना है बजरिया के बीचे, बलम कोई फोटो न खींचे। खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे। खड़े रहना मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे। मालकिन, ए मालकिन। अरे, आइ गए कमवा पर से? हाँ मालकिन, कामे पर से त आइ गए। हे मालकिन, एक ठो बात कहे के बा तुहसे। अच्छा, कवन बात कहे के बा, कहा? ई कहत है ना कि कमवा पर से आवत रहन तो घरा से फोन आई रहा, माई आवत बा बम्बई, गाड़ी बैठ गई बा। आही रे मोरी मैया, बुढ़ंची हियाँ काव करे आवत बा? अरे मालकिन, काव भा, हमार माई आवत बा, ई जान के तू खुश नाई भयू का? तुहका दिक्कत बा का हमार माई आवत बा? अरे नाही जी नाही, वह हमार सासू माँ हुए। जाती हुए। हाँ मालकिन, त दिक्कत होयु के नाई चाही। हाँ, त दिक्कत होयु के नाई चाही, काहे से हमार माइन हमका पाल पोस के बड़ा किहे बा, मेहनत कइके पढ़ाई लिखाए बा, नौकरी देवाए बा। आज ई हमरे माइन का देन हुए कि जौन इतना बड़े फ्लैट में तुहें लइके रहत है। हमरे माई के आए से तुहें कौनो दिक्कत परेशानी बा का? अरे ना जी ना, हमें कौनो दिक्कत परेशानी नाहीं ना। हाँ, त हमार माई आवत हैं, बढ़िया से उनका स्वागत किहु, सत्कार किहु और खूब उनका सेवा किहु। जय दिन रहिहैं, खूब बढ़िया से उनका ख्याल रखियो। ठीक बा जी, जैसे आपका माँ वैसे हमार माँ, काहे ना देखभाल करबै? अच्छा चला ठीक बा मलकिन, जात ही हम हाथ मुंह धोए के फ्रेश होइके आउब, तब तक बढ़िया मस्त चाय बनावा, गर्मा गर्म चाय वाय पी, फिर अपन खाना पीना खावा जाए। सबेरे माई आइन जाए। ठीक बा। अरे मोरी माई हो, 3 दिन के सफर में हमार तो एकदम तीन करम होइ गवा। भवानी परे जाए बहिनी, ट्रेन में बैठे बैठे जीव अकताई गवा। चला बहिनी, 3 दिन के कष्ट के बाद आज आखिरकार बम्बई पहुँचिन गए। आहि रे मोरी मैया रे मैया, हमार बेटउआ केतना बढ़िया फ्लैट लिहे बा। वही माटी कूटी मड़ई के घरे में हमार तो सारी जिंदगी तबाह होइ गए। अब अपने छोटके बेटवा खिया आइ गए है, बढ़िया पक्का घरे में खूब आराम से रहबै। अरे ए छोटकी पतोहिया, छोटका बेटउआ, अरे आवा जल्दी रे, हम आइ गएन। अरे मलकिन, सबेर होइगा का? अरे मलकिन, ई तो 7:30 बज गए। अरे भैया, कहाँ हया? छोटकी दुलहिन? अरे हे मलकिन, उठ, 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 उठ रे हे। अरे हे, हमरी जान माई आइ गए। हाँ? माँ जी आइ गई? हाँ, दुअरवा गोहरावत बिया माई। चल, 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 दरवाजा जल्दी खोल, चल, चल, हमरे माई के स्वागत सत्कार कर जल्दी। अरे अम्मा, प्रणाम माई। खुश रहा हमार लाला, जुग जुग जिया। और माई, कौनो दिक्कत परेशानी त ना भया आवे मा? नाही भैया, दाना चबैना देहे रही मोटकी, चबात खात अपन पहुँच गयन। अरे साइड होइए जी, मैं भी जरा मम्मी के पैर छू लूं। सासू माँ प्रणाम, जुग जुग जिया हमार छोटकी दुलहिन, सदा सौभाग्यवती रहा। अरे माँ जी, अच्छा हुआ आप चली आई, मुझे बहुत याद आ रही थी आपकी। मैं तो इनसे कितनी बार बोली कि जाओ माँ जी को लेके आ जाओ, यहीं पे हम लोग साथ में रहेंगे, लेकिन ये मेरी सुने तब ना। अरे हमार छोटकी दुलहिन, हम जानत ही रहन तू हमका बहुत मोहात हू, यही के मारे हम ओका मोटकी छोड़ छाड़ के भाग आयन। ओकरे साथे बिल्कुल हमार रहे के ना इच्छा कहती रही है। इहे मन कहत रहा दुलहिन कि कब तोहरे लगा भागी आई। अरे माँ जी, मैं भी आपको बहुत याद कर रही थी। अच्छा हे मलकिन, अब यहीं ना कुल खड़ी होइके बतलाई लिया, चला भीतरिया लइके चला माई। लाइए माँ जी, थैला दीजिए मुझे, चलिए अंदर। अच्छा सुनो, माँ इतनी दूर से आई हैं, जाओ माँ के लिए बढ़िया अच्छा सा शरबत बना लाओ और कुछ नाश्ता वास्ता लेके आओ, खिलाओ माँ को। ओके जी, यूं गई यूं लेके आई। अच्छा सुनो, तुम माँ को नाश्ता पानी कराओ और मैं बाजार से जाके पनीर वनीर ले आता हूँ। बढ़िया मस्त पनीर, पूरी, खीर ऊर बनाओ और खिलाओ माँ को आज। ठीक है जी, जाओ ले आओ। और सुनो, थोड़ा बूंदी छान लेना, दही लेकर आऊंगा, बूंदी का रायता बना देना, मम्मी को रायता बहुत पसंद है। ठीक है जी, ले आना। ए अम्मा, अब आए गई हो हमरे लगे, जितना दिन तोहार रहे के मन कहे, उतना दिन खूब अच्छे से रहियो। जवन तोहार खाए पिए के, ओढ़े पहिरे के मन कहे, तवन बतायो तुरंत, हमरे सब तुरंत लाइ के दियब तुमको। अरे हमार ललऊ, यही के मारा तो हम गौवा मा से भाग आयन तोहरे सबके लगा। अच्छा हे माई, तोहार पतोहिया नाश्ता वास्ता लावत बा, खाए पी के आराम करियो, हम जात हई बाजार। ठीक बा भैया, जा। आहा, केतना नीक घर बनवाए बा हमार छोटका बेटउआ। अब तो बहिनी सारा बुढ़ापा यहीं हम बिताउब, गाँव तो लौट के जाब ना। बढ़िया नरम नरम गद्दा पे सोउब, एसी क हवा खाब, आ बहिनी नीक नीक पतोहिया बने बने खवउबे करे, एतना मजा कहाँ बा। बड़ा नीक लागे बहिनी सहरिया मा, बड़ा नीक लागे बहिनी सहरिया मा, नहीं जाबै लौट के अब गौवा मा, नहीं जाबै लौट के। लो माँ जी, गर्मा गर्म मालपुआ खाओ और ठंडा ठंडा पानी ला रही हूँ फ्रिज का। अरे वाह दुलहिन, तुम्हें कैसे पता चली कि मालपुआ हमका बहुत पसंद बा? अरे माँ जी, आपके सुपुत्र जो है ना, वही तो बताए हैं। हाँ दुलहिन, हमहू का मालपुआ बहुत पसंद बा, हमरे बेटउआ बहुत पसंद बा। खा लो माँ जी, खा लो, मैं पानी लेकर आती हूँ। हाँ हाँ दुलहिन, जा ले आओ पनिया ठंडउका वाला, फ्रिजिया वाला लाई, फ्रिजिया वाला। बहिनी, गाँव में रहत रहन, वही हैंड पंपे वाला पानी गरम गरम पियत रहन। अब बढ़िया हियाँ फ्रिज वाला पानी पीबे, नीक नीक नाश्ता पानी खाबे, का मौज। मौज है। मोटका वहीं नलका के कुआं का पानी भर भर पिए। माँ जी, मालपुआ खा के ये पानी पी लो, ठंडा वाला लाई हूँ, फ्रिज में रखी थी। सुनती हो, ये लो मेरा बैग, इसमें दही लाया हूँ और पनीर लाया हूँ, दूध लाया हूँ, खीर बना देना माँ के लिए और पनीर दही का रायता बना देना और खूब अच्छी सी पनीर की सब्जी, पूड़ी सब बनाओ और खिलाओ माँ को। ठीक है जी। अरे भैया, तू का हमरे खाए पिए के व्यवस्था में लाग हया? आवा बैठा, 2 मिनट बोला बतला। इतना दिन के बाद देखत हई तुमका, तिनची नजरिया भर के देख ली, हमरो करेजवा जुड़ाई जाए। अरे अम्मा, अब आए हउ तो देखबे करबू रोज के रोज। हाँ, अब हफ्ता 10 दिन रहबे करबू का, तुरंते थोड़ो चली जाबू? और क्या माँ जी, आई हो तो 15-20 दिन तो रुक के जाना ही। हफ्ता 10 दिन, 15-20 दिन? अरे नाही बेटवा, अब हम गाँव जाबे न करब लौट के। हाँ? हम तो भैया मोटकी से कह के आए हैं कि दोबारा लौट के गाँव ना आउब। हाँ, अब भैया यहीं हम रहब तोरे सबके साथे, पूरा बुढ़ौती हमार यहीं पार होए। अरे अम्मा, कौनो बात नाहीं ना, जहाँ तुहें पसंद हुए हुआँ रहा, चाहे हियाँ रहा चाहे गाँव में रहा। हाँ तो भैया हम यहीं रहब, यह छोटकी दुलहिन हमार सेवा पाती खूब करत है, यह हमका नीक लागत है। मोटकी तो देखे हमार आँख फूटत है भैया। Oh my God, I don't believe. सचमुच बोल रही हूँ, मुझे तो बिल्कुल भी यकीन ही नहीं हो रहा कि बुढ़िया सारी जिंदगी यहीं रहने के लिए आई है। छुट्टी में हफ्ता 10 दिन के लिए गांव गई थी। बुढ़िया की थोड़ी सी सेवा क्या कर दी, बुढ़िया तो मेरे गले ही पड़ गई। मैंने तो सोचा था 1-2 दिन करना है, चलो कर देती हूँ, बाकी तो वो मोटकी करेगी ही। लेकिन मुझे क्या पता था इतनी सेवा देख के बुढ़िया मेरे गले ही पड़ जाएगी, वरना मैं इसको छूती भी नहीं। और तो और बताओ तो, गांव से भाग के बुढ़िया मेरे पास मुंबई तक आ गई। अब तो इस बुढ़िया का कुछ करना पड़ेगा, वरना ये बुढ़िया मुझे खटा खटा के मार डालेगी। अरे सुनो, बैठी क्यों हो? मेरी माँ 3 दिन के सफर से आई है और ये भी तुम जानती हो कि माँ ट्रेन फ्रेन का सामान कभी खरीद के नहीं खाती, तो भूखी होगी। जल्दी जाओ, बनाओ पनीर पूड़ी, अच्छा अच्छा खाना खिलाओ मेरी माँ को। ओके। पनीर पूड़ी खिलाओ बना के। मेरा बस चले ना तो बुढ़िया को जमाल घोटा पिला दूं। हाँ? आते ही इसकी मशीन चालू हो जाए। और बताओ माई, गांव का हाल समाचार केस बा? भौजी औजी भले हईन? अरे भैया, गांव का सब हाल समाचार बढ़िया बाटे, एकदम चकाचक। अब भैया ओकरे मोटकी के बारे में तो बिल्कुल हमसे तो पूछा ना कर, ओकर नाम सुन के हमार देह जरी जात है। अरे माई, रिलैक्स रिलैक्स, इतना गुस्सा ना कर माई। आखिर जतना होई सपरत होए वनहु करत होइहैं बेचारो। काव करती रही मोटकी? कभो टाइम पर नाश्ता देहे रही कि कहियो टाइम पर खाना देहे रही कि हमार सेवा पाती टाइम से करती रही, कहियो करती रही ही? सुना माई, भौजी के ऊपर बहुत भार बाटे, पूरे घर के जिम्मेदारी देखत हैं, पूरी खेती बाड़ी वनही देखत हैं, चार ठो गोरू बछरी हैं वनहु सबका देखे, खाना बनावे, कपड़ा लत्ता धोवे, गाँव बहुत काम रहत है माई। इतना काम करत हिन भौजी, तबो हम देखी थी माई टाइम निकाल के तोहार सेवा करे बैठ के जाती रहिन, कहूँ गोड़ मींजे, कहूँ बार बांधे, कहूँ कपड़ा छांटे, इतना बहुत करत रहिन माई, तबो ते भौजी से इतना खफा रहा थी। करती नाई कुली रही मोटकी, ओकर चाल हमरे मने नाई भावत, बिल्कुल ओका हम पसंद करीत ना, आ दोबारा ओकर नाम हमरे सामने लेहे जिन। अच्छा ठीक बा माई। अच्छा ई बताओ माई, गउँवा से काव लाए है हमरी ताईं? भौजी कुछ देहे वेहे हैं कि नाय? अरे उ मोटकी काव दे भैंसिया, हमही लाए है भैया, जवन लाए है वही एक डिब्बा अचार होए, एक डिब्बा घिउ बा, आ थोड़ी सतुआ भुजाए रहन, पिसाई धरे रहन भैया, सतुआ लाए है। आ चबैना भुजाए रहन, चबैना लाए है, गुड़ लाए है तोहरी ताईं। अरे माई, इहे कुल त हमका पसंदे बाटे। गाँव के खरीदा सामान खात खात एकदम जीव उबियाए गए रहा। अब तंची दाना गुड़ अब्बे निकारब, तब खाब मन भरि। वाह, वाह, झरवा में धरा बा भैया, कुल निकाल के धइ लिया, अपन खावा की है। अच्छा हे माई, ट्रेनी मा से सफर कइके आए हउ, थकी होबू, चला पहिले नहाए धोए लिया, नहाए धोए के आवा, तो खाना वाना बनाए रही है मलकिन, अब्बे खाए लिहो, और खाए के यही एसी वाले कमरा में सोइयो। ठीक बा हमार लालाऊ। ठीक बा माई, अब तू आराम करा, हम चलत हई। देखियो बहिनी, हमार छोटका बेटवा, हमार छोटकी पतोह केतना हमार ख्याल रखत है। जब से आए है बहिनी, कहूँ नाश्ता लावत है, कहूँ पानी लावत है। हमार बेटवा बाजारी चला गवा, पनीर ले आवा, दही ले आवा, बूंदी, अरे बहिनी काव काव कुल बनाए खवाए दिए हमका। चला बहिनी, अच्छा किहन गाँव छोड़ के भाग गए, अब यही बुढ़ौती हमार सुख से पार हुए। सखी हो नीक न लगई। पनीर, पूड़ी, खीर, रायता कुल हमार पतोह बनाए रही राती मा, खूब दबाए के खायन बहिनी, आ खूब सोयन। बढ़िया बहिनी ठंडा ठंडा एसी वाला कमरा पाए रहन, गद्दा गलैचा बिछाए रही पतोहिया, आ बढ़िया खूब मस्त नींद मा सोयन बहिनी। उठन 8 बजे, उठन बहिनी, दतुन मंजन किहन, नहायन धोयन, इहे बैठी है बहिनी चाह नाश्ता कई के। अब पतोहिया हमार खाना पीना बनावत बा बहिनी नीक नीक। अब खाना पीना बनाए और बेटउआ हमार तैयारी करत बाटे नौकरी जाए का। अब हमार भैया नौकरी चला जइहें, पतोहिया नीक नीक बनाए, हम खाबे बहिनी, आराम से यही एसी गद्दा गलैचा सोब दिन भर। माई, ए माई। का बा भैया, का बा हमार ललऊ? माई, नाश्ता वास्ता किहेउ, चहिया पियो? हाँ भैया, नाश्ता वास्ता कइ लिहन, चहिया पियन। अच्छा लागत बा ना माई हियाँ? कौनो दिक्कत परेशानी त नाई? अरे नाही हमार ललऊ, एकदम बहुत नीक लागत बा हमका। हम तो भैया अब यहीं रहब, बम्बई छोड़ के घरे जाब ना। अरे ठीक बा माई, इतना बड़ा घर दुआर फ्लैट सब तोहरा ही हुए, तोहार बेटवा अपने मेहनत से बनाए बा माई। तोहार जितना दिन रहे मन कहे माई, उतना दिन तू रहा, कौनो दिक्कत ही नहीं। अच्छा माई, अब हम जात हई ड्यूटी, अबे खाना वाना बनाई देइहैं, खाई लिहू, आराम से यहीं सोइउ, हम संझा के आउब। भैया तू जा, मन लगाए के कमा, हमार टेंशन ना लिया, पतोहिया बाय हमार ख्याल रखे के। ठीक बा माई, फिर अपन ध्यान रखियो अच्छे से। अरे सुनती हो जी, मेरा बैग और टिफिन लेके आओ, मैं जा रहा हूँ। लो जी अपना बैग, इसमें टिफिन रख दी हूँ, सारा खा के फिनिश कर देना। सुनो, मेरी चिंता छोड़ो, मैं खा लूंगा टाइम पर। और मेरी माँ का खूब अच्छे से ध्यान रखना, टाइम पे खाना बना के मम्मी को खिला देना और एसी वाले रूम में बोल देना, सो जाएंगी आराम से। और कुछ मन करेगा खाने का तो वो भी बना के खिला देना। अरे आप बिल्कुल भी चिंता मत करो, आप जाओ ड्यूटी और इत्मीनान से अपना काम करो। आप आराम से जाओ, अपना काम करो, मम्मी की चिंता मेरे ऊपर छोड़ दो। इतनी सेवा करूंगी मम्मी की ना, इतनी सेवा करूंगी कि तुम भी क्या सोचोगे कि किसी ने सेवा की है। आखिर तुम्हारी माँ है तो मेरी भी तो सासू माँ है। मैंने तो शादी के पहले ही बोल दिया था तुमसे कि जितना मैं तुमसे प्यार नहीं करती हूँ, उससे ज्यादा तुम्हारी मम्मी से करती हूँ। चलो ठीक है, अब मुझे तसल्ली हो गई कि तुम मेरी मम्मी का खूब अच्छे से ख्याल रख लोगी। हाँ हाँ, आप जाओ, इतना बढ़िया ध्यान रखूंगी आपकी मम्मी की ना कि आपकी मम्मी भी सोचेगी कि हाँ, बहू ने मेरी सेवा की है। ठीक बा माई, अब हम जात हई ड्यूटी, संझा का आउब। प्रणाम माई। खुश रहा हमार ललऊ, जुग जुग जिया, खूब आगे बढ़ा। अच्छा ए दुलहिन, हियाँ हमरे गर्मी लागत बा, जात हई हम एसी वाले रूम में मोल्लब, आ जब खनवा बनाई लिहू तो गोहरायु। ठीक है सासू जी, जाओ। बुढ़ंचा नहीं तो आई है यहाँ एसी की हवा खाने, ऐसा लगता है लाइट का बिल इनका बाप भरेगा। घबराओ नहीं बूढ़ा, खिलाती हूँ तुम्हें एसी की हवा। वो उछिन्नी का गाड़ा दहिजरा का पूत मेरे को बोल के गया कि बुढ़िया का ख्याल रखना, मेरी माँ की सेवा करना। घबराओ नहीं, ऐसी सेवा करूंगी तुम्हारी मम्मी की ना कि तुम्हारी मम्मी भी याद करेगी। इतनी सेवा करूंगी, इतनी सेवा करूंगी ना कि ना 2 दिन में तुम्हारी माँ भाग के गांव पहुंच गई तो मेरा नाम भी चंपा कली नहीं। बताओ, इसी गर्मी में बुढ़िया भी आ गई मेरी नाक में दम करने। ये बुढ़िया पड़ी पड़ी खाए आराम से और मैं चलूं बनाऊं, खिलाऊं, इसकी सेवा करूं। अच्छा खासा गांव में पड़ी थी और आ गई मेरा दिमाग खाने यहाँ। चलो ठीक है, आने को तो आ गई बुढ़िया, लेकिन ऐसी भगाई भागोगी ना कि ऐसा कोई भागा नहीं होगा। बूढ़ा टूढ़ा नहीं तो गई है एसी की हवा खाने। रुको बूढ़ा, खिलाती हूँ तुमको एसी की हवा। हाँ? चला बहिनी, बुढ़वा के राजे ना सुख करे पाएन, त कम से कम बेटवा पतोह के राजे त सुख कइली। आहा हा हा, का एसी के हवा है, का गद्दा गलैचा है। आहा हा हा, आनंद ही आनंद है। अच्छा, तो बुढ़ंचा एसी की हवा खा रही है। रुको, तुमको खिलाती हूँ एसी की हवा। सासू माँ, ओ सासू माँ। का भा दुलहिन? क्या बोलूं सासू माँ, मेरी तबीयत कुछ ठीक नहीं लग रही है, सर चकरा रहा है, बुखार भी आ गया है। आही रे मोरी मैया, भैया कामे चला गवा, नहीं दवाई वाई लाए दिया था। उसकी दिक्कत नहीं है माँ जी, मैं टिकिया रखी हूँ, अभी खा लूंगी, लेकिन इतना जल्दी आराम थोड़ी ना हो जाएगा। मुझे तो बहुत चिंता हो रही है, घर का सारा काम पड़ा है, बर्तन भी नहीं मांजा गया है, रात का बर्तन सारा पड़ा है, चाय नाश्ता बनाई थी उसका बर्तन सारा पड़ा है। कौनो बात नाहीं ना दुलहिन, जब आराम होए तब वही लागे मांजी धोई तब बनायो, तिनची लेटा लपेट बनाई देबू तब चले। अरे माँ जी, मेरी तबीयत का कोई भरोसा नहीं, कब ठीक हो कब नहीं। एक काम करो ना, आप ही बर्तन मांज दो। हाँ? आपसे बर्तन मंजवाने में मुझे अच्छा नहीं लग रहा माँ जी, लेकिन क्या करूँ, मेरी तबीयत नहीं ठीक है, तभी बोल रही हूँ। ओ my God, बहुत जोरों से सर दुख रहा है। अच्छा ठीक बा दुलहिन, जा तू दवाई खाए के आराम करा, हम जात हई बर्तनवा धोए देबे। ठीक है माँ जी, सारा बर्तन रखा है उधर ही, जाके धो लो। तबीयत खराब बा बहिनी, तबे बर्तनवा मांजे कहत बाटे। एक दिन के बात बा बहिनी, लावा मांज दी, रोज रोज थोड़ो मांजे कहे। बूढ़ा टूढ़ा नहीं तो, जाओ मांजो बर्तन। कल रात का सारा बर्तन रखी हूँ, आज सुबह का सारा बर्तन रखी हूँ। मांजते मांजते ना तुम्हारी नानी माँ याद आ गई तो कहना बुढ़ंचो। गई बुढ़िया बर्तन धोने, अब चलूँ मैं थोड़ा सा आराम कर लूँ। बुढ़िया सोची होगी कि चल रही हूँ शहर में, छोटकी पतोहिया बढ़िया अच्छा अच्छा बना के देगी, मजे से खाऊंगी, आराम से मेरी सेवा करेगी, मेरा हाथ पैर दबाएगी, मेरा कपड़ा धोएगी। घबराओ नहीं बुढ़िया, जो सपना देख के आई हो ना, तुम्हारा एक भी सपना पूरा नहीं होने दूंगी। अरे राम हो, अरे बहिनी हो, एतना बर्तन, एतना बर्तन गांजे रही हमार पतोहिया, मांजत मांजत बहिनी हमार करिहाव लचक गए। चली बहिनी, तिनची वलर के आराम करी एसी वाले रूमे में, तब तिनची जीव मा जीव होए। अरे ओ माँ जी, यहाँ कहाँ आ रही हो? ए दुलहिन, जतना बर्तन धरे रहू, सारा बर्तन धोई के कुल धाई देहे हई, टांग देहे हई जहाँ टांगती रही। अब चलत हई तिनची आराम करब। अरे माँ जी, आपको तो पता है ना कि मेरी तबीयत ठीक नहीं है। एक काम करो माँ जी, लगे हाथ झाड़ू पोछा भी कर दो। हाँ? देखो माँ जी, अगर मेरी तबीयत ठीक होती ना तो मैं आपसे ये सब कभी नहीं करवाती, लेकिन मेरी तबीयत खराब है सासू जी, मैं कर नहीं पाऊंगी कुछ। मेरी थोड़ी सी हेल्प कर दो प्लीज। कौनो बात ना, ना दुलहिन, तू आराम करा, जात हई हम झाड़ू पोछा कई देबे। बूढ़ा नहीं तो करोगी कैसे नहीं, नहीं करोगी तो मार मार के करवाऊंगी। अच्छा सुनो माँ जी। कहा दुलहिन, का कहत है? देखो माँ जी, आपको तो पता है ना कि तबीयत ठीक नहीं है, तो मैं कपड़ा भी नहीं धो पाऊंगी। एक काम करना माँ जी, वहाँ बाथरूम में दो बाल्टी कपड़ा रखा है, उसको भी धो के छत पे डाल देना। और सुनो माँ जी, खुद भी नहा लेना, नहा के अपना कपड़ा धो के उसको भी डाल देना छत पे। आहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, एतनी उमर बीत गए, जब से हमार बड़की पतोह आवत बा, तब से बहिनी आज तकले अपने हाथे कहियो आपन कपड़ा नाई धोए रहन। हमार बड़की पतोहिया चाहे केतनो बीमार रहत रही बहिनी, तबो हमार कपड़ा लत्ता खुदे धोवती रही। ई तो कहत बा चला सबके कपड़ा धोवा। अरे माँ जी जाओ जल्दी, बहुत काम है, बहुत टाइम लग जाएगा, जल्दी शुरू करो। ठीक बा दुलहिन, जात है। अब तो बुढ़िया सारा काम कर ही देगी, बर्तन तो धो के रख दी है, झाड़ू पोछा भी लगा देगी, कपड़ा भी धो देगी। अब मैं चलूं आराम करूं।